विधाता के हो खेला समझे में न आई। कब के राजा होई, कब के राजा, कब के राजा होई, कब के राजा, कब के रंक बनि जाई विधाता के हो, खेला समझे में न आई। कब के हो रंक बनि जाई विधाता के हो, खेला समझे में न आई। विधाता के हो, खेला समझे में न आई। अरे राम हो, अरे माई हो, आह, करिहाँ पिराए लाग बहिनी बहारत बहारत। का करी बहिनी, भिनौखा 3 बजे क उठी होई। उठेन त बहिनी, पहिले गाय चारा पानी खवाएन, गोबर बहाएन, पानी देखाएन, तब बर्तन मांजन, दुआर मुहार बहारन, चौका लगाएन, चूल्हि पोतन, त बहिनी झटपट नहाएन, नहाए के पूजा करन, दन से बहिनी चाह बनाएन, नाश्ता बनाएन, लड़कन के टिफिन बनाए के दिहन। ओकरे बाद बहिनी वही लागे तुरंते दाल भात सब्जी रोटी कुल जल्दी जल्दी बनाए के धई के अपने अम्मा क कहेन, "अम्मा चला पानी भर दी, नहाए लिया।" पानी भरेन, नहाइन, उनका धोती छाँट के फैलाएन, उनका खाना दिहन खाइन। अब छोटका का, छोटकऊ का, अब झिनकू का बप्पा का, उनहू सबका खाना पीना दई के बहिनी खवाए पियाए के हम कहेन अब जात हई। हम जाई चटकीला हियाँ टहल के आई, तब वही लागे दुपहरे खाए पी के तब वही लागे आराम करब। हमरे झिनकू के बप्पा कहबो किहिन, "बहिनी, दुई रोटी खाए लिया मलकिन तब जा।" हम कहेन, "दुई रोटी खाए लागब तब देरी होई जाए।" एक मारे बहिनी वही एक घूंटा चाह पी लेहे रहन, चाह पी के भाग आयन है। खाबो नाय किहन बहिनी, हम कहेन अबे खाए लागब तो होई जाए लेट, अब फिर चटकीला भड़क जइहें। का करी बहिनी, 5 मिनट लेट आए जाए थी ना, तो चटकीलिया तुरंते 100 रुपया काट लिया थे। आ जानती है बहिनी, हमरे झिनकू के बप्पा अबहीं बीमारी से उठाए हैं, अबहीं काल्हे आए अस्पताल से, अबहीं काम वाम करे के मिनाही बाटे। डॉक्टर कहे हैं एक आध महीना काम वाम ना करिहे, ना परेशानी होइ जाए। आखिर बहिनी ऑपरेशन भवा, इतना रुपया लगाए के कर्जा उधार लेके ऑपरेशन कराए है। अबे बहिनी दुई पैसा कमाए ताए टहली करें, दूसर में तीसर हुए, फिर चली भोगी। का करी बहिनी, मजबूरी बाटे, वही के मारे सोचत हई ना खाबे पीबे चले, लेकिन कमावा ना छूटे पावे। कमावा छूट जाए बहिनी, दुई पैसा जौन मिलत बा उहो ना मिले, तब कहाँ से लड़कन का पढ़ाई लिखाई? अब अपने झिनकू के बप्पा के दवाई लेके आउब। आई हाँ बहिनी, आखिर सब जनी जनतीन है उ घर के हमरे हलिया। पहिले रहा हमरे मझिला, हमरे लड़कन का फीस ऊस जमा कइ दियत रहिन, डरियस वरियस जौन लागत रहा वो खरीद दियत रहिन, बिया के पेंसिल कलम कुल का पैसा दियत रहिन। अब बहिनी वनहु मिनहा कइ दिहिन, कहिन तोहरे लड़कन का फीस ऊस हम ना दे पाउब, आपन कमाए आपन दिया। अन्ना बहिनी झिनकू बप्पा सुइन दवाई के पैसा दिए, तो बहिनी यही कुल के परेशानी के मारा अपन दिन रात मेहनत करत हई। खैर छोड़ा हटावा बहिनी, टहलिया करे के परत बा, ओके कौनो दिक्कत नाई ना हमका। बस खाली भगवान से यह मनावत हई कि छोटका घर से ना निकाले हमरे सबका, कम से कम घर रहे, मुड़े पर के छत रहे, लड़कन का रहे ठेकान रहे, अपन कमाए खाए, कमाए समाए के खर्चा पाती अपन निकारबे करब कैसे कैसे। वैसे बहिनी टहल करे से हम डराबे नाय करी, सोची थी जितने टहलिया करब उतने देहिया फुर्ती रहे। पहिले रहत रहा बहिनी, बिना हम एक थरिया खाना खाए कहूँ बहरियाती नाय रहन, कौनो टहली नाय करत रहन बहिनी, लेकिन मजबूरी चाहे जवन करावे बहिनी, इतनी मजबूरी आए के बा बहिनी कि 12-12 बज जात है बहिनी, मुँहे तरे दाना ही नाय डारी। हाँ, खैर छोड़ा हटावा बहिनी, कहा बाई ना कि भगवान जैसे राखे, जौने हाल में राखे वैसे खुश रहे के चाही। वही मारे बहिनी हमहू कौनो शिकवा शिकायत नाय करीत अपने जिंदगी से। यह मनाई भगवान से, भगवान तू ही देहे यहाँ जनमवा, अपन तू ही संभारा। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। लिया बहिनी, चटकीला के घर के सारी टहल कई डरायन, घर से लइके बहिरे ले बहिनी सारा काम सब फिट कई दे है। चारा पानी, गोबर, खाना पीना, साफ सफाई, कपड़ा के धोआई, फैलुआई बहिनी, सब काम कई दिहन। अब बहिनी इतना काम करत करत हमका बज गई 1। हाँ बहिनी, अब जाई देखी चटकीला कहाँ है, उनसे बताई दी, अब चली घरे। हाँ बहिनी, चली अब नहाई खाई, ओकरे बाद अब संझा के फिर आवे के पड़ी एक दाईं चटकीला खिया। हाँ बहिनी, संझवा वाला बर्तनवा मांजे के परत है, बर्तन मांजी, कोयर खवाई, खाना वाना बनाई के तब वही लागे जाई थी। फिर अपने घर के बनाई थी। झड़ुइया धई दिहन बहिनी, अब जाई देखी चटकीला कहाँ है, वैसे बताई दी त जाई, नहीं कहीं कि हमका बतौती ना, वैसे चली जाती। मुख में हो राम नाम, राम बीड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। मुख में हो राम नाम, राम बीड़ा हाथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम जी तेरे साथ में। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाई देखी बहिनी कहाँ बैठी हैं चटकीला। हेलो, हाँ, भेजा पैसवा कि नाहीं भेजा अबहीं? क्या सब पैसा मालकिन? अबहीं तो 20,000 भेजे रहन है। अरे तो 20,000 भेजे रहा तो का 20,000 हम खाई लिहन, जिभिया लइके चाट लिहन? हाँ नहीं तो, यस हम यार कहा था जैसे 20,000 ना, 20 करोड़ भेजे रहे, चुकई ना आवत बा। 20,000 भेजे रहत जौन नौकरनिया राखे है, एक महीना 10 दिन होई गा रहा, उनका महीना पूर होई गा रहा, तब उनका दई दिहन, कई रुपया बची वहमा से? 12,000 वनही के दई दिहन, त 20,000 में केतना बची? 8,000 बची, वहमा का कइ लेबै हम? कहो मालकिन, हम तो सुनेन तू 2,000 दिया थू मजूरिया, कैसे 12,000 दई दिहू? अच्छा, 2,000 दिहन है, एतना काम घर से लइके बहरे ले काम करवाई थी मटकऊ से, 2,000 में तोहार बप्पा हुए ना आके कई गई हैं। 20,000 भेजे रहा, 20,000 और भेजा, ना मन कहा 40,000 भेज दिया। ऐसे नाग पंचमी आवत बा, साड़ी वाड़ी खरीदे बा हमका, साड़ी खरीदब, चूड़िया उड़िया खरीदब, अब एक आध दो दिन की ताई नैहरे जाब और खर्चा लागे। अच्छा ठीक बा मालकिन, तू 40,000 कहत हऊ, हम 40,000 भेज दिया थई, लेकिन आज एक बात हमार ध्यान से सुन लिया। हाँ बतावा, का कहत है? सुना थई ऐसे बड़की भौजी के ऊपर बड़ी परेशानी बाटे, और भैयो शायद परेशान होई गए रहे। हाँ तो? सुखे हमसे बतावत रहे कि जिज्जी उज्जी बड़ी मेहनत कई के अपने छोटकी देवरनिया का पढ़ाइन लिखाइन, नौकरी लगवाइन, यहाँ तक कि खेतो गिरहव धई दिहिन, घरो दुआर दांव पे लगाए दिहिन। अब नौकरी पौते छोटकी इनके सबका अलगे कई दिहिस, भगाए दिहिस घर से। हाँ, भगाए तो दिहिस, तुसे कौन मतलब बा? अरे अब मतलब ना, ना मने गाँव में हईन हम कहत हई। ओकरे बाद हमरी जान मझिलकी देवरनिया का ट्रेनिंग व्रेनिंग करवाइन ही, ब्यूटी पार्लर वार्लर चलावे का, वो हमरी जान नौकरी पाई गए। और जब दुई चार पैसा उहो देख लिहिस, तो उहो हमरी जान अब घमंड से बात करत है। यतनी जान करिया क्या दिया था तुहका? हुआ गवा यहाँ कमाए कि बड़की जीजी का बायोडाटा निकाले, हैं? उछिन्नी गाड़ू, आपन घर देखिन नाय पावत है, चला यहाँ बड़की जीजी घर संभारे। एक बात कान खोल से सुन लिहा भगवती का लूटू, आज के बाद अगर बड़की जीजी के बारे में बात किहा, तब आओ वहीं सऊदिया में तहार मुँह बंद करबै। आ गया हम हुआ ना तो बाल भाई वहीं तुहका कूटब, चाहे कमाबा चाहे जिन कमाबा। अरे मालकिन, एतना ना घमंड में चूर होई जा, कम से कम केहू के मजबूरी समझा करा। मने केहू के बारे में हमदर्दी हम जतावत है तो तुहे बेकार लागत बा। ए भगवती का लूटू तोहार दुनिया पचहा काढ़ी, हैया कटाऊ। बड़ा या है समाज सेवी बने, समाज सेवा करे चला है। जेतना कही ओतना करे, ज्यादा दिमाग जिन लगाए, हैं। फोन धरत है, आ तुरंत हमरे खाता 40,000 रुपया भेजा। ज्यादा पंचायत हमसे किहा जिन। कहत है मालकिन। कह दिया ना, फोन धरा तुरंत पैसा लगावा। हो देखा बहिनी, इनके हैया कटाऊ के। बड़की जिज्जी के ताई बड़ी इनके छह लागत बा, बड़ा मोहात है बड़की जिज्जी का। ई मनसेधुअन का बहिनी कौनो भरोसा नाय रहत है। हाँ, दूसरे के मेहरारू बहुत मोहात है। अरे तो हमहू चटकीला होई बहिनी, चटकीला। हाँ, अब भाई हमका जानते नाय। दोबारा बड़का जिज्जी के बारे में बात किहिन ना, तब इनका मुँह ही तोड़ दिया मोबाइलिए में हाली के। चटकीला बहिनी, ए चटकीला बहिनी, यहाँ आई गई नानी। का बा, का कहती है यू? ई कहत है चटकीला बहिनी, ई कमवा सब कई देहे है, गोबर पानी चारा और खाना पीना सब बनाए के धई देहे है, फिट कई देहे है, और सब साफ सफाई कई देहे है। अब हम जात है घरे, जाई नहाए खाए के तिनची आराम कई लियब, तब फिर संझक बेला आउब 3 बजे। अरे अबहीं कहाँ काम खतम भइगा मार उड़त चली हयू। अब कवन काम बाकी बा बहिनी? सब टहलिया त कइ दिहन। अरे तुहैं लागत बा सब टहलिया खतम कइ दिहू ना, लेकिन अबहीं टहलिया कहाँ खतम भई बाटे। बैठा तख्ता पर, पहिले हमार दूनो गोड़ मींजा, हाथ मींजा, मूड़ मींजा, तबहीं लागे जायु। हाँ? का बताई चटकीला बहिनी, आज सबेरे से कुछ खाए नाय है, लेट हुआ त रहा, वही के मारे एक घूंट चाह पी के चली आयन है। आज जाए दिया बहिनी, बिहान से मींज दिया बहिनी। का कही मोटका, बिहान से मींज देबू? त जा, आज के बाद हमरे खिया काम करे ना आई। अब जौन काम करे हो ना, पैसा भुलाई जाए। हम दियब ना एक तो चवन्नी। अरे नहीं चटकीला बहिनी, ऐसा जिनी किहो। अरे बहिनी, नौकरिया छोड़ाई देबू तो अपने लड़िकवन के कहाँ से पढ़ाउब लिखाउब, कहाँ से झिनकू बप्पा फीसिया जमा करब? हैं, अब आयो ना झंडा के नीचे, मींजा खूब जोर लगाई के। आहा हा हा, क्या आनंद है। अरे तिनची करिया रे मींजा, लागत बा जैसे सुहरावती है, हाथे गोड़े में दम्मई ना आई ना। कहत हई बहिनी, कुछ खाए नाई है सबेरवा से, यही मारा जोरवा नाई लागत बाय। खा और चाहे ना खा, वसे हमसे मतलब नाई ना, जानी कि नाई? जितना कहा उतना तुहे करे के पड़ी। नौकरानी, मींजा खूब बढ़िया से। आहा हा हा हा, वाह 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 वाह, क्या आनंद है। रुपया में बहुतई बा बल हो, इहै रुपया नचाई। अरे रुपया में बहुतई बा बल हो, इहै रुपया नचाई। कपड़ा धोवाई चाहे गोबर कछाई, ओयन से कपड़ा धोवाई चाहे गोबर कछाई। सेवा कराई अपन गोड़ो मींजाई, सेवा कराई अपन गोड़ो मींजाई। महारानी बन के हुकुम चलाई हो, इहै रुपया नचाई। महारानी बन के हुकुम चलाई हो, इहै रुपया नचाई। अच्छा बस करा, रहै दिया, झूल झूल गिरती है, झांवर आवती बाटे, मींजती है, कुछ जनाते नहीं। चला रहै दिया, जा खाए वाए लिया खाना वाना, खाए वाए के आए अब्बे तब मींजो, तब वही लागे टहल करियो। ठीक बा चटकीला बहिनी। हाँ रे जिज्जी, गजब हाल होइ गए बा बेचारी के। खूब देवरानिन के ऊपर भरोसा करत रहिन, मार देवरानिन के प्रशंसा करन थकत ही नाई रहिन। जेहिन राही बाटे, बजारी में, हाटे में, जहाँ मिले वही से बखान करे। अरे बहिनी, एतना बखान, एतना बखान कि लागे कि इनके देवरानिन केतना बढ़िया मनई दुनिया में केहू हइये नाई ना। अरे बहिनी, नौकरिया पौते भर मा दूनो मिली अइसन लात मारिन जिज्जी का, इनका तब जैसे कहूँ ठिकाने नाई ना। छोटकनी तो बहिनी सबले तेज बिया। हाँ, उ अउते भर मा खदियर दिहिस, पूरी घरन का। जेठान, जेठ का बहिनी ससुइया का खदियर दिहिस। अकई बहिनी मझिलकी, घर से लइके बहिरे ले एक्को तिनका छूबे नाई करत। बड़की जिज्जी सारा काम करे, बनावे, खवावे, गोबर पानी करे, बस खाली उ नौकरी करे जाए और आराम से खाए के आवे, सोए जाए, बस। का बताई बहिनी, खटत खटत जिज्जी का चमड़ा निकल जात बाटे। हाँ, एतनी खटनी परत बा। खैर बहिनी, जतना कष्ट में जिज्जी हई, वतना जान लिया हमरे दिल का सुकून मिलत बाटे। पहिले बहिनी बहुत पक्की दुश्मनी रही दोनों जनी के, नहीं हमरी वाली ताकत रही, ना हम इनकी वाली ताकत रहन। लेकिन बहिनी भगवान अइसन चक्कर चलाइन, अइसन चक्कर चलाइन कि जे मुँहे से ना बोलत रहा बहिनी, वो हमार गोड़ मींजत बा। इहे हुए समय का खेला। गजब दिन आएगा बेचारी के कि दूसरे घरे मेहनत मजूरी कई के तब जाके पेट भरत बा। अरे मोरी माँ, हम तो पहिले वही जानत रहन बहिनी इहे हुए। हाँ, इनके देवरनिया चेहरवा देख के हम जान गएन कि वही महकई बाटे। पहुँचते भर में इनके सबका उपद्रव मचाए। कह लिया चटकीला बहिनी, कह लिया जवन कहे पावा। आज समय खराब बा ना तो कह लिया। की जान भगवान हमार दुख कहियो दूर करे, तब वही लागे तुमसे हम बतलाब। मोटकऊ नहीं के, तोहार समय कभौ नहीं आए, ऐसे इंतजार करत रह जाबू, इंतजार करत करत चली जाबू धुरिया धाम का। हाँ, जितना हमार मनसेधू सऊदिया कमइ के बनाई ली, उतना तोहरे न बेटवा बनाई पाए, न तोहार देवरनिये बनाई पाए, न देवरवा बनाई पाए। चला बहिनी, अबहीं करेजा ठंडक मिली। हाँ, जितना कष्ट में जीजी परिवार रहत है, उतना हमार करेजा जुड़े रहत है बहिनी, यह जान लिया। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। का करी बहिनी, अबहीं चटकीला कुल टहल कइके गोड़ वोड़ मींज के सब कइके छुट्टी पाएन। अब घरे पहुँच गए है बहिनी, चलत हई नहाब, दुई कवर खाब, आधा घंटा आराम करब, तब वही लागे फिर अपने घर के टहल करब, तब जाके चटकीला घर के कइ के आउब, तब फिर खाना वाना बनाउब। अरे बहिनी, अबहीं तो जान लिया दिल मा तसल्ली भई। चला चाहे जहाँ जा बहिनी, चाहे कहूँ घूमे टहरे जा, चाहे जेतना बढ़िया घरे में चला जा, चटकीला घरे बहिनी कौनो चीज की कमी बा? कुल पंखा बहिनी पलस्तर भा बा, टाइल्स लागी बा, सब में पंखा चलत रहत हनहनाई के, अब एसी कूलर कुल चीज बा बहिनी। लेकिन बहिनी, वनके घरे रही थी तो हरदम हमार जीव बेचैने रहत है। आ इहे बहिनी, जब अपने मड़ई घर में आइ जाई थी बहिनी, तब हमें चैन मिलत है। सही कहा बा बहिनी, चाहे जहाँ चला जा, लेकिन सुकून अपने घर ही मिलत है। वतनी दूर से पैदल आवत आवत बहिनी हमार हालत खराब होइ गई बा। अब 2 मिनट तिनची बैठ के आराम कइ ली, तब वही लागे जाई नहाई। ना बहिनी, घामे मा से आए है, जाके नहाई लियब, हमारा तबीयत खराब होइ जाए, तब जान लिया सब चौपटई बा। मम्मी हो, ए मम्मी। का बा झिनकू भैया, काहे इतना घबरान है? ए मम्मी, मम्मी हो, दादी बहुत परेशान है। कब से उनके बुखार चढ़ा बा बहुत तेज, बहुत जोरे जोरे रोवत है। लिया ले बहिनी, अब दशा देखा, तब ना ते अब बनी। का बताई बहिनी, कहन दुई कौर खाए के तिनची आराम कइ ली, तो अम्मा परेशान होइ गई। अरे भैया झिनकुआ, तुअर काकी तो कब्बे ना आ जात रही रोज, आज ना आई हैं का? काकी, काकी तो कब्बे ना आई मम्मी। का रे भैया, अम्मा कब्बे से चिल्लाती हैं इतना, तो तोहार चाची दवाई वाई लाइ दिहिन ही कि नाहीं? नाहीं मम्मी, चाची ना दिहिन दादी का दवाई वाई। बियर टांग के कामे पर से आई, तो दादी चिल्लात रहिन खूब जोरे जोरे, "अरे अम्मा बचाइ लिया, अरे अम्मा मर जाबे, अरे राम केहू दवाई दे दिया, केहू पानी दे दिया।" चाची आई, थोड़ी देर खड़ी होइके लखती रही, सुनती रही, तब के का जानी का का बरबराए लागिन, और मुँह फुलाए चली गई अपने कमरवा में। आ जाए के मम्मी कमरवा बंद कइ लिहिन, तब से खोलती नाहीं हैं चाची एक्को दाईं। आ दादी वही खटियो पलर के चिल्लात हैं कब्बे से। देखियो बहिनी हमरे मझली का कला, कहत हई बहिनी पुरनिया मनई हुए परेशान रहिन, दुई आखर पूछ लिहे होतिन कि अम्मा काव भा बा काव नाहीं भा बाटे, मेडिकल से दवाई मंगाए दिए होतिन, नाहीं कलुआ बापा कहे होतिन दन से गाड़िया बैठा के लेके जाते, डॉक्टर खिया देखाए लाए होते, सुई उई लगवाए दे होते, आराम होई गए होते। लेकिन बहिनी, ई हमार मझली एकदम पत्थरे के होई गई बाटे। अब बहिनी, चाहे हमरे कुल घरन के ऊपर पहाड़ टूटी जाए, एसे कौनो मतलबे नाहीं रहत। जैसे बहिनी, एकरे कौनो फर्क ही नाहीं पड़त हमरे सब की ताईं। उ का कहत ही अंग्रेजी में बहिनी? इग्नोर। हाँ बहिनी, एकदम हमरे कुल घरन का इग्नोर करे लागी अब। ए मम्मी, जल्दी चला, दादी चिल्लात हईन। अरे हाँ हमार बच्चा, चला चला चला, तुरंते चलत है। अब भवानी परे जाए बहिनी, खाब पियब जाए अपने ऐसी तैसी में, जाए पहले अपने अम्मा के देखी का भवा बाय। वनहु बेचारे यही बुढ़ौती में काव काव नाई देख लेती हैं। बगल हो झिनकुआ जी, बगल हो भैया, बगल हो तो पाछे पाछे आओ, हम जल्दी जाई देखी। हाय, हाय, अरे राम हो, अरे माई हो, अरे भगवान हो, अरे, अरे दई दिया कौनो दवैया, एक गिलास पनिया दई दिया, जियरा निकरत बाटई रे। अरे राम हो, अरे मझली पतोहिया, अरे बहिनी दई दिया पनिया, हाय, अरे राम हो। अरे मोरी बहिनी, कौनो नाही सुनती बाटिनी रे मोरी मैया। अरे अब जियरा परनवा निकल जाए रे। अरे मैया, अरे हमरे अगवा पछवा केहू नाही बाटे। अरे यमराज लई चला। अरे मोरी माई हो, अरे पूरी देहिया टूटत बा, करेजवा फाटत बा। हाय, हाय। अरे अम्मा, जिन रोवा, जिन रोवा, हम हई अबहीं तोहरी ताईं, आइ गएन हम। अरे राम राम, अरे अम्मा, तोहरे त 180 डिग्री बुखार चढ़ा बा, एकदम मुड़वा उड़वा जैसे आग बारत बा, जैसे अम्मा, जैसे तोहरे खपड़िया पे चूल्हा बारा हुए, भक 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 भक। अरे दुलहिन, तुही न आए होतू त अब्बे हमार जियरा परनवा निकरि जात। सबेरवा से ऐसे कल जात आई, न कौनो एक लोटा पानी दीन, न हमका दवाई लाए के दीन। अरे दुलहिन, का बताई अम्मा, सबेरवा त तू भली चंगी रही, एकदम स्वस्थ रही, यही के मारे हम चली गएन कमवा पे। जानती होइती अम्मा कि तुहें इतनी परेशानी होइ जाई, त हम कामे गइन न होइती। कहो हे अम्मा, बुखार तोहरे बहुत तगड़ा पकड़ लेहे बाटे, पूरी देहिया कांपत बा गन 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 गन। लावा अम्मा, एम्बुलेंसवा बलाई और लइके चली तुहें अस्पताल, बिना अस्पताल गए ठिकाबू ना। अरे दुलहिन, पैसा वैसा धरे हई, बिना पैसा के इलाज नाहीं होत अस्पताले में। बतिया तो ठीक है कहती है बहिनी हमार अम्मा। आजकाल अस्पताले अस्पताले में गरीबे अरीबे मनई के सुनवाई नाहीं होत है। हाँ बहिनी, रुपया बा तो तोहार इलाज हुए, और ना रुपया बा बहिनी तो चाहे तू, चाहे केतनो कीमती तोहार जान हुए, डॉक्टर लोगन से कौनो मतलब नाहीं रहत। सही कहत है बहिनी, जबले पैसा ना जमा कराए देबू, तबले इलाज ना हुए, चाहे तू मरिन जा। खैर छोड़ा हटावा बहिनी, अब अम्मा इतना जोर परेशानी है, तो चाहे जहाँ से व्यवस्था करके इलाजवा तो करावे इनका परे। का बताई बहिनी, लड़कन का फीस वीस जमा करे के रहा, 10 दिन पहिले पैसा लइ ले रहे। अब जबले एक महीना पूर न होए बहिनी, तबले चटकीला पैसा न दइहैं। जौन पाए रहन बहिनी, सब खतम होइ गवा। अब का करी बहिनी, अम्मा क हालत देख के रहाई सी नाई ना। सोचत है अगर अस्पताल लइके जाब बहिनी, तो पैसा कहाँ बा हमरे, इलाज कैसे कराउब अम्मा का? सोचत है बहिनी, छोटकी से पैसवा मांग ली। काहे से बहिनी, हम जेठानी हुई, हमार लड़का बच्चा हुए, हमार मनसेधू हुए, लेकिन बहिनी, बूढ़ा तो जैसे हमार बूढ़ा हुए, वैसे तो वनहु के बूढ़ा हुए। बूढ़ा के ऊपर बहिनी वनहु के तो हका बनत है। वैसे बहिनी हमका भले नाई दियत रही, लेकिन की जान बूढ़ा के तो दियबे करे इलाज पैसवा। मझिला, ए मझिला। जैसे तिनची औंघानन, ई मोटकी फिर मझिला मझिला करे लाग। अब तो कुल चीजिया से छुट्टी ले ले है, तब के चुगता मोटका हमका चिल्लाती रहती हरदम। 2 मिनट शांति से आराम नाई करे दियतिन। ए नहीं तो। अरे मझिला बहिनी, चली आवा जल्दी, बहुत दिक्कत में हई। जा मोटका, वहीं चिल्ला करा, हम निकरबे न करब। ए नहीं तो। यहाँ बढ़िया एसी चला के वल्ली है बेडे पे, आराम से गद्दा पे। बलाय बलाय हरदम हमार मूड खराब कर दियतिन वही गर्मी में। हाय, हाय, अरे राम हो, अरे माई हो, अरे मरेन, मरेन, अरे लई चला भगवान, उठाई लई चला। हाय, हाय राम हो। का बताई बहिनी, अम्मा के तबियत हमरे खराब हुआ चली जात बिया, तंचो आराम हुआ त नाई ना। कब से हम मझली के बलावत हई, लेकिन मझली अबहीं तक निकरी नाई। का हे मझिला बहिनी, का बूढ़ा निपुर जइहें, एकदम से चली जइहें, तब बा निकरबू घरा मा से? ई मोटकी चैन से सोवे न दे, लागत बा अब हमका जाए का परे। का वा जीजी, का वा, कब से कान खाए है? ए नहीं तो। कहा मझिला बहिनी, हम कामे चली गए रहन, आ सबेरहिन से अम्मा चिल्लाती हैं, उनके बुखार धरे बा, मूड़ पिरात बा, पूरी देह जैसे आग बरत बा। जब एतना मोहात बूढ़ा का, तो तू ही पर अस्पताल दिखाई दे होतू, तब कामे गई होती। अरे तो बहिनी, सबेरवा नाय परेशान रही अम्मा, हम जानत हुई कि अम्मा इतना परेशान हो जाइए, तो हम कमावे पे ना गई हुई थी, जानियो। हाँ, तो हमहू तो कामे पे गई रहन, का हुआँ बैठ के हम यहाँ पूड़ी छानत रहन, आलू छीलत रहन घरा में। किन मझिला बहिनी, तू कमावा पर से कब्बे न आई हू, और सबेरहिन से बूढ़ा परेशान है। जब आई तबे कौनो डॉक्टर बलवा के देखवाए दे होतू, तोहार इतना पहचान बा। नहीं, अम्मा के कह दे होतू, कलुआ के बापा लेके गए होते, देखाए लाए होते अस्पतालवा में, दवाई वाई ले आए होते दू खुराक। बेटवा हुआ का उनका कौनो फर्ज नाई ना? अच्छा, मने हमरे दोनों परानी कुल फर्ज बा, तोहार दोनों परानी कौनो फर्ज नाई ना? या का हम कब कहन बहिनी, काहे ना हमार फर्ज बा? अब जौने लायक हम हई, जवन कई पावत हई, तवन हम करते हई ना। अब झिनकू के बप्पा 2 महीना से परेशान है, एक महीना अस्पताल में रह गए, एक महीना वहीं घरे आए, वहीं दवाई चलती बा उनके। ना, वही होते सही सलामत तो लेके जाबे करते। अब लेके जाबो करते कौनो खान तो पैसा तो नाई रहा उनके लगा। आहाहाहा, माने सारी जिंदगी तू सब जने हमरन भरोसा रहा जाबा, हमहिन कुल खर्चा देखी, कुल घरन का बैठा खवाउबो करी, सबका सुई दवाई देखी, सबका पढ़ाई लिखाई लड़कन का देखी, कुल हमही देखी, तू ना कुछ कह सकती। का करी बहिनी, 2000 महीना मिलत है, वही फीस फाटा जमा करी थी और झिनकू बप्पा के दवाई लेके आई थी, तब हमसे का बचत है? भाड़ा किरावा ना बचत, कहियो कहियो पैदल ही चली आई थी। अरे राम हो, अरे माई हो, अरे मरेन, अरे भगवान लई चला हमका, अरे रमवा हो। हाय राम हो, अम्मा के तबियतिया खराब ही हुआ चली जाती। देखा थे मझिला बहिनी, अम्मा कैसे चिल्लात है, ना जाए पावत हुआ अस्पताल बहिनी, तो लावा हमका पैसा दवाई दिया, आ हम ही चली जाई अम्मा के लइके। अच्छा, आई कहत तो ऐसे है जीजी, जैसे लागत बा हम पेड़ बैठाए है घरा में, डरिया पकड़ के रोज हिलाई थी संझवा सबेरवा, और बटुअर बटुअर धरी थी पेटिया बक्सवा में, तुहे दई दी। अरे बहिनी, पेड़ ना हिलावत है, एका हमहू जानत है, लेकिन 70-75 हजार महीना तो कमाती नहीं है, तो कम से कम सुइया दवाइया भर के तो दे दिया अम्मा का। आ सुई न दवाई, हम ठेका नाई ले लिए है सबका, है नहीं तो जा, जहाँ से मन कहे जा सुई दवाई करावत जा। इतना दिन ले बहुत देखेन, बहुत सिरजन सही मारे, अब हमरे बस का नाई ना, आपन आपन देखा जाए के। कहो बहिनी, हम तब आपन देखती नहीं नी के बेकारे जौन देखत है, कम से कम अम्मा के सुइया दवाई एक पैसवा दे दिया। क्या सा अम्मा, क्या सा अम्मा? का हम ठेका ले लिए है उनके? तू नाई दे सकती हो, बड़काऊ नाई दे सकते? काहे का हुआ था? पैसा नाई ना हमरे लगे बहिनी, नाई तुमसे मांगी थी ना। दे दिया अच्छा मझिला, दे दिया बहिनी, ले जाई दवाइया कराए लाई अम्मा। ए, हुए पैसा तोहरे लगे और चाहे ना हुए, ठीक बा? हमहिन जिंदगी ठेका नाई ले ले है बूढ़ा का। हमार बूढ़ा हुआ तो तोहरा बूढ़ा हुए, जाने कि नाई? इतना दिन ले बहुत सिर झन से मारन, बहुत सुई दवाई बूढ़न चेक कराएन। अब हमरे बस का नाई ना, ले जा करावा सुई दवाई जहाँ से मन कहे तहाँ से। अरे मझिला बहिनी, ऐसे जिन कहा, हमरे लगे एको चवन्नी नाई ना बहिनी, कहाँ से अम्मा सुई दवाई लेके आउब? दया करा बहिनी, बुखार बहुत तेज चढ़ा बा, मुड़वा फाटत बा उनके। अब कुछ होई जाए तो काव करबे? अरे होई जाए तो होई नाई जात, हम काव करी? हाँ नहीं तो। अब वैसे भी इतना बहुत जी ली बूढ़ा, अब काव करी है ऐसे ज्यादा जी के? करत यहाँ ना धरत यहाँ, खाली बैठे बैठे खात यहाँ, ऊपर से खर्चा अलग से बढ़ाए हैं। कहूँ सुई दवाई करावे इनका, कहूँ यही करावा, कहूँ वही करावा, कौन फायदा बा इनके जिए? चली जाती, छुट्टी मिल जात है। हाँ? ए, नहीं तो जितना कमात है सब ये नहीं सब जनी के पीछे चला जात बाटे। जे पैसा कमाई सब ये नहीं सबका सुई दवाई लगाए दी। हम अपनी ताई ना धरी कुछ अपने भविष्य की ताई। राय दिया बड़की दुल्हन, राय दिया, हमका ऐसे मराई दिया। हम जी के करबै, काव करब? अरे बहिनी, हम भार होई गए ने अब, हम सबके ऊपर भार होई गए ने अब, हमका मरे दिया बहिनी। हे भगवान, हे प्रभुनाथ, हे जमराज, काहे नाई भैंसवा पठौते आपन, आवे ले चले हमका। आवा यमराज, आवा, आवा, भैंसवा लइके ले चला हमका। अरे हम नाई जानत रहन कि अपने बेटवा पतोहन के ऊपर हम भार होई जाबे। दुई कवर खवइहैं ना तो हमका ताना मारी दइहैं। अरे अब हमरे पेटवा भारू होई गबा भगवान। देखा छोटका, पैसवा दिया और चाहे जिन दिया, लेकिन अम्मा के बारे में उल्टा जिन बोला जानियो। सास हुए बहिनी, ऐसा नाई कहे के चाही, जैसे महतारी वैसे जान लिया सास। आई है ये सास फास, महतारी खान हमरे कभौ न बन पाई है वे। का भय है बहिनी, इतनी नीक सास दिया बाती हेर के लउबू तना पाउबू कहूँ, जानियो? आज तकले कौनो चीज के रोक टोक नाई लगाए हैं। अच्छा हे जीजी, हमसे ज्यादा बहस जिन करा, हमरे पैसा नाई ना, बात खत्म। जात हई हम एसी चलाई के सोवे आराम से, आ तुहे जौन मन कहे तवन जा करा, करावा बूढ़ा सुई दवाई, दौरा लइके खूब बूढ़ा का। तोहार बूढ़ा हईन, माता समान हईन, लइके जा उनका खूब पूजा करा, हमसे मतलब नाई। ए नहीं तो, इतना बढ़िया मस्त सोवत रहे, इतनी नीक अंघाई लाग रही, जैसे अंघाना तैसे बलाई लिही। हम तो जानती नहीं रहे नहीं तय बलावती है, नहीं तो हम आई न होई। अरे हम तो सबेरवा देखेन बुढ़िया चिल्लाती रही, कहाँ रहती रही खटियावा पर। हम ताके ना एक्को दाई, हम क्या नहीं से चिल्लाए, ई तो रोज के तोहार कारनामा होए। ए जीजी, जात हई, आ दोबारा हमें आवाज दिहू ना का जान लिहू, बताई दिया थई। दोबारा अगर हमें गोहराई तो फिर अब की आउब तब की तोहरा बूढ़ा को दोनों जने के भद्दरा उतार ली। अरे मोरी मैया, अब हम का करी? मझली चली गई, पैसा नाई दीस। अरे बड़की दुलहिन, राय दिया, कुछ न करा, हमका ऐसे मरे दिया दुलहिन, हमार समय खत्म होई गए। अब बहिनी हम बुढ़ाई गए, अब हम कुछ करे लायक ना आई, अब हमार पेट भारू होई गबा। अरे भगवान, ई दिन देखे के पहिले हमका उठाई काहे नाई लिहा। अच्छा ए अम्मा, रोवा जिन, जिन रोवा अम्मा, ना मझिला दिहिन पैसा नाही सही, लेकिन अम्मा हम तोहार सुई दवाई कराउब, चाहे जहाँ से कराउब। चलत हई बहिनी, उहे आपन गइया बेच दियब, और जवन पैसा मिले वही से बूढ़ा के दवाई कराउब। चला अम्मा, उठा, उठा अम्मा, आवा, कोरवा में लैली तुहका, और ले चली। कवने कलमिया से लिखला हो विधाता हमार तकदीरिया, कवने कलमिया से लिखला हो विधाता हमार तकदीरिया। कम नाही हुवै दुखवा विपतिया हो, कम नाही हुवै दुखवा विपतिया हो, जिनगिया पहाड़ कई दिहाला। कम नाही हुवै दुखवा विपतिया हो, जिनगिया पहाड़ कई दिहाला। रुका, रुका हो भैया बहिनी लोग, आज के कहानी बस यहीं तक। एकरे आगे के कहानी अगले वीडियो में, और अगली वीडियो में आए शाम का 7 बजे। हाँ तो भैया बहिनी लोग, देवरानी गद्दार निकल गई, यही कहानी के छठवा भाग ई हुए, सतवा भाग आप सबका देखे के मिले 6 से लेके 7 बजे तक। तो भाई भैया बहिनी दीदी लोग कंटिन्यू देखत रहा हमार कार्टून कॉमेडी चैनल। भैया बहिनी लोग ऐसे ही अपन प्यार दुलार बरसावत रहा। अगर वीडियो नीक लाग होए तो लाइक जरूर कर दिया जाए और जाते जाते चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। हाँ भैया बहिनी लोग, जाते जाते प्यारा सा कमेंट जरूर लिखा जाए।